आप सभी दोस्तों को नवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं। आप सभी के जीवन में माता रानी का कृपा हमेशा बना रहे, यही हमारी सालू अवधी कार्टून कॉमेडी टीम की तरफ से बहुत बहुत बधाई हो दोस्तों। आप सब हमेशा अपने जीवन में खुश रहें। तो वीडियो बहुत ही अच्छा है दोस्तों, आप लोग इस वीडियो पे ढेर सारा प्यार दुलार दीजिएगा और हमेशा माता रानी का भजन और गीत करिए। तो दोस्तों, कहानी स्टार्ट। हेलो, हाँ मम्मी नमस्ते, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है बिटिया, अपने हाल चाल बताओ। और दामाद बाबू ठीक है? हाँ हाँ मम्मी, सब कोई ठीक बाटे, सब जने ठीक है। भैया भौजी और बाबूजी सब ठीक हैं? हे बिटिया, तोहार सास ससुर और देवरानी जेठानी सब ठीक ही? ननद वनद? हाँ हाँ मम्मी, सभे ठीक है। और मम्मी, तब खाना पीना खाई, तबियत तबियत ठीक है? हाँ हाँ बिटिया, ठीक है। अच्छा ठीक है मम्मी, रखी थे ना, बादी में यहाँ फोन करबे, कौनो काम है। ठीक है बिटिया, ठीक है। अरे ढकेलू के मम्मी, आओ बहिनी आओ। हे बड़की जीजी, थोड़े काम रहा तोहरे लगे, यही से नहीं चली आए नहा। अरे बैठ जाओ बहिनी, बैठ जाओ। ला तोहरे बेटवा खेलाइ ली। बरवा उतरवाइ दिहो है का? हाँ बड़की जीजी, नवरात्र में उतरत बाटे, तो पहिले दिन नवरात्र में हमरे के उतर जात है बार, तो यही से निकल ही बरवा उतरवाइ दिहन है। आओ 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 बेटा, आओ खेलाइ ली हम, मामा पुत्तू लल्लू आओ। बताई ढकेलू के अम्मा, जब से तू हमरे घर में काम करे लागी है ना, भैंसिन के काम, नादा सानी, फलान धमाक, और जितना हमरे घर के काम होत है, तब से हम का बताई तुमसे, हमरे घर में ना जैसे कि एक रोशनी चहल पहल आइगा है। जब से हमार बूढ़ा तुम्हें रखिन बाटे काम पइहाँ, तब से हमरे जीव का तसल्ली मिल गा, तसल्ली। अब हमें बहुत सुकून मिलत है जब से तू हमरे घरे आवे लागी काम करे। का कहत बाटी प्रधानिन दीदी, कैसन बात कहत हियो? अब मझिला तुहें तो पता ही बाटे कि हमरे खियाँ कौने चीजी के कमी तो है नहीं, बस इहे एक दुख बाटे कि हमरे आल औलाद नाहीं होत है। अतना दिन से होइगा शादी ब्याह भये, लेकिन पता नहीं काहे कौन ऐसन कमी किहा हन जौन हमरे आल औलाद नाहीं होत है। अब देखो ढकेलू का अम्मा, जब से तहार पति हमरे खियाँ काम करत बाटे, टाइम पइहाँ उन्हू सैलरी पाए जात है, और तुहू काम करे लागी हुए, तुहू कहिया कौनो चीज के कमी नाहीं होत है, टाइम पइहाँ तुहू पाए जात है सैलरी वैलरी। अब बताई ना मझिला, जब से तू काम करे लागी बाटे हमरे घर में, तब से ही ई तहार लड़का आवत बाटे, यही का देख ली थे तो हमार जीव जुड़ाए जात बाटे। कही थे लड़का तो हुए, चाहे आपन हुए चाहे बिराना के हुए, प्यार करो ना तो उन्हीं आपन हुए, आपन लागे लागत बाटे। अरे टकलू बेटा, का खाबो बताओ, हम ले आई पुत्तू। बड़की मम्मी, बड़की मम्मी, हम टॉफी खाबे, बिस्कुट खाबे। अरे टकलुआ, तै तो नान्हे भरे की तो बहुत टिपिर टिपिर बोलत है, बोले में बड़ा तेज बाटे मझिला। हाँ, बड़की जीजी, जब कामे लागे ना तभी 6 महीना का रहा, अभी 2.5 साल का होइगा है, हैं? और टिपिर टिपिर बोलत है। अच्छा हे मझिला, का करे आई रहा बताओ, ई कहत रही कौनो काम से आए ना, बताओ कमवा। हे बड़की जीजी, हम काम से ही आए ना, हाँ, कि अगर 500 रुपया होत आपके पास तो हमें दे देती हूँ, और हमरे सैलरी में से फिर काट लिहो, काहे कि खर्चा थोड़े ज्यादा होइगा, तबियत खराब रहा, यही से नी महीना भर के खर्चा के बजट नाई कई मिला, बजट नाई लगाई मिला। अच्छा ठीक बाटे, अब हम अपने सासू अम्मा का गोहराइत बाटे, सासू अम्मा दे दे हैं पैसा। हे बड़की जीजी हे, ऐसन बात ना करो बड़की जीजी, अपने सास से ना कहियो, नहीं तो वे बहुत बोलिहैं डांटिहैं। अरे वे बहुत बहुत डेंजर सास ही आपका है। ऐसन बात ना करो बड़की जीजी, नहीं तो वे बहुत बोलिहैं, पैसो ना देहैं। हे बड़की जीजी, हम तो आपसे मांगे आन ना कि चोराए लुकाए 100, 200, 1000, 500 धरे हुए तो हमें 500 रुपया दे दियो। आपके सास जान पइहैं तो हमें बहुत डटिहैं, कहिहैं कि तहार रोजे घटा रहत है कुछ ना कुछ। अच्छा अच्छा ठीक बाटे मझिला, हम जाइत बाटे और लेके आइत बाटे चुप्पे से। नहीं अबे सासू अम्मा ही नहीं गई ही, सासू अम्मा काली माई थाने पूजा करे। इहे नवरात के सामान लावे के बाटे, यही से थोड़े खर्चा ज्यादा लाग गवा, नहीं तब कौनो बात नहीं रहा। अब बड़की जीजी कितना अच्छी बाटी, तुरंते कहेन तुरंते पैसा गई लावे। इनके सास बहुत खतरनाक ही, जुड़ते डांटे बोले लागत ही। हेलो मझिला, हेलो, 1000 रुपया बाटे, हाली से धई लियो, हमार सासू अम्मा देख ना पावे। बड़की जीजी, 1000 रुपया नाय मांगे ना, 500 रुपया मांगे ना, 1000 रुपया का करे ले आई है? आई तू धरबो चुपाई मार के, हैं? ज्यादा बात के बतंगड़ ना बनाओ, तू हमार छोट बहिन की तरह बाटी हो, ठीक है? 500 रुपया टकलवा के दिहन है, हमें नाय बताई हो, चुप्पे गई हो, मुड़न कराए आई है, नेचू और 500 तहार। बड़की जीजी, हमें पैसा का बहुत जरूरी रहा, काहे कि नवरात्रि चालू होइगा तो हमें पूजा पाठ करे खाए, और पूजा पाठ करे खातिर थोड़े बहुत सामान तो लेबे करब, जौन हमार हैसियत है वही के अनुसार, यही से बड़की जीजी हम पैसा मांगत रहेन। का बताई बहिनी, हमरे घरे तो कौनो चीजी के कमी नाय बाटे, धन दौलत हर एक चीजी के भरपूर मात्रा में यहाँ बाटे, लेकिन हमरे खियाँ केहू पूजा पाठ करे ही नाय दियत है कि केहू पूजा पाठ करे दिए। आय, माता रानी के जानी हमार मनोकामना पूरा कर दियती, लेकिन ये हमरे घर के परिवार ही तनको सहयोग नाय करत हैं। अब्बे अपने सासू अम्मा से कह दी कि सासू अम्मा पूजा पाठ करे के, कौनो त्योहार आ जाए, कौनो पूजा भक्ति के दिन आ जाए, तो कहिहैं हमरे घरे कौनो चीजी के कमी बाटे। हैं? हमरे घरे कौनो चीजी के कमी है जौन पूजा पाठ करे जाती, पूजा पाठ नाय करे खाए। हमें तो लागत बाटे ना बहिनी, यही से नी भगवान हमार परीक्षा लियत है कि जब तक पूजा पाठ करबो ना तब तक तुम्हें आल औलाद नसीब ना होई, लेकिन हमरे घर के परिवार समझे कोशिश नाय करत है। हमरे बियाहे कहिया 7 साल बीत गा, अठवा लाग गवा, लेकिन अबहीं हमें भगवान कानी बिटियो नाई दिहिन। अब का बताई, हमरे कुछ समझ नाई आवत है, का कमी है हमरे घर मा, का नाई कमी बाटे। धन दौलत के नाई कमी है, सिर्फ एक औलाद के कमी है। हे बड़की जीजी हे, ई तो गलत बात है। अरे जे गरीब से गरीब है, तेउ पूजा पाठ करत बाटे आए। मान ली धन के कमी नाई है, तब्बो आराधना साधना करब बहुत जरूरी है। मन का शांति मिलत है और भगवान देवी देवता भी खुश होइ जात बाटे। एक ठो कहावत नाई है कि भगवान के घरे देर है अंधेर नाई बाटे, तो माता रानी का पता सुन लिए पूजे पाठ करे से नी। देखो बड़की जीजी, चाहे जेतना जेकरे राजा होए चाहे महाराजा होए, पूजा पाठ सभे करत बाटे, गरीब है चाहे अमीर है, भगवान से ही दुनिया चलत है। अबे भगवान पत्ता ना हिलावे तो पत्ता ना हिली। ई प्राण है जौन हमरे सबके अंदर, ई भगवान के देन है। भगवान चाहे तो अबे छीन सकत है और ना चाहे माता रानी तो अमर कइ दिए, लेकिन इंसान के कर्तव्य से नी। तो जब कर्तव्य ना करबो, कर्मे ना करबो तो कहाँ से फल मिली? का बताई बहिनी, हमरे खियाँ तो यही से केहू पूजा पाठ नाई करत है। कहत हैं भगवान भगवान केहू नाई है, भगवान पर विश्वास केहू नाई करत है, माता रानी के ऊपर केहू विश्वास नाई करत बाटे। का करी हम? बस एक कमी बाटे, एक कमी, यही के कमी के कारण हमार पूरी दुनिया अंधेर देखात है, हमार संसार उजड़ा है। एक औलाद के बिना इंसान के पास चाहे जितना धन है ना, अगर एक औलाद नाई है छोटका तो ओकर जीवन व्यर्थ है। हे बड़की जीजी हे, अगर हमार बात मानो तो हमरे घर के सामने माता जी के मंदिर है, वहीं माता जी के मंदिर में चला करो पूजा पाठ करे। और का बताई बड़की जीजी? हे बड़की जीजी, सच्चे मन से 9 दिन का व्रत करो माता जी के और पूजा पाठ करो। हमें पूरा विश्वास बाटे कि माता रानी आपके गोद जरूर भर देहैं। हे बहिनी, तू तो बतिया सही कहत बाटी, लेकिन का बताई हम, हमें घर से ना निकरब अलाउ नाई है। कहीं नहीं घर के अंदर रहा, हम बहिरे कहूँ जाई नाई पाइत है। कैसे हम जाबे तोहरे मंदिर में पूजा पाठ करे? अब का बताई, कहत ही जाई ना पइबे, तब कवन दिमाग हम कवन जुगाड़ लगाई? माता रानी जौन आपका इच्छा मनोकामना पूरी कइ दिए। हे माता रानी, कौनो न कौनो जुगाड़ लगाओ माता जी, बड़की जीजी का इच्छा पूर हुए, इनके गोदी भर दियो माता जी। अच्छा दीदी, हमें जाए के बाटे बाजार, अब हमें सारा सामान लावे के नवरात्रि के, तो हम जाइत बाटे, देर हुअत है, फिर अइबे काल काम करे, तब बात करा जाई। अरे टकलू, जात बाटे, रुक जा, टाफी बिस्कुट ले आई, खाई लियो तब जा टकलू। अपने कोख से नी तो एक औलाद पैदा नाई कर सकियो, ऐसे दूसरन के लड़का बच्चा खिलावत तहार जिंदगी बीत जाई। अब बाझिन के जानी कहाँ से आई गई हमरे घर में, आई हमरे घर के वंश नहीं बढ़े दी। अरे बाप रे बाप, ई तो बड़की जिज्जी के सासू अम्मा आई गई। पैसा जल्दी से लुकवा ली, अपने बेटवा के लेके जाई। अब बड़की जिज्जी कहिया और ताना मरिहैं, कहूँ हमार सबके बात सुन तो नाई लिहिन ये चश्मा बूढ़ा। बियाहे कहिया 7 साल बीत गा, अठवा लाग बाटे, हैं? लेकिन हमरे घरे कौनो चीज के कमी नाई है कि कौनो चीज की कमी होए, बस एक औलाद के कमी है। ऐसे तहार जिंदगी बीत जाए, औलाद तो पैदा न कर पेबो, खाली दूसरन के आल औलाद खिलाए खिलाए बस आपन मन बहलाए लियो। हे सासू मम्मी हे, एक ठो आपसे बात कही। काल नवरात्रि है सासू अम्मा, तो देखो, ई आए रही टकलुआ के मम्मी, कितना गरीब घर के ही, लेकिन ऊ पूजा पाठ आराधना करत ही सच्चे मन से। अरे ओकरे ज्यादा धन ना है तो ऊ धन से बढ़ के है आल औलाद। तो सासू अम्मा, अगर आपका आर्डर हुए तो हमहू माता रानी के पूजा कर सकित है। तो हमार विचार बाटे सासू मम्मी कि हमहू माता रानी के व्रत रखी, पूजा पाठ करी, का पता माता रानी हमार सुनी, गोद भर दिए। पूजा पाठ करे कौनो जरूरत नाई है, पूजा पाठ करे का हुअत बाटे, हैं? हमरे घरे कौनो चीज के कमी है जौन जाती तू पूजा पाठ करे? भगवान की दुआ कृपा से नी ना हमरे घरे सब कुछ भरा जरा बाटे, कौनो चीज के कमी नाई है कि कौनो चीज के कमी हुआ। हे सासू मम्मी हे, मानित बाटे कि भगवान के कृपा से नी सब कुछ भरा जरा बाटे, लेकिन एक कमी है सासू अम्मा, घर के चिराग, घर के वंश और एक औलाद नाई बाटे। एक महतारी के सूनी गोद है, इतना धन दौलत है, धन दौलत कौने काम का है? हे सासू अम्मा हे, भगवान की दया सब कुछ है, लेकिन भगवान के हम पूजा पाठ करा चाहित बाटे, मनावा दनावा चाहित बाटे, उनके आशीर्वाद प्राप्त करा चाहित है। आशीर्वाद भगवान के प्राप्त हो जाई तो जीवन में कौनो कमी न रह जाई। हमरे कहे से चलबो कि दूसरे के कहे से चलबो? हाँ? अपने घर के नौकरानी, ये नौकरानी के कहे से चलिए। जाती नौकरानी के, नौकरानी पूजा पाठ करत ही तो इन्हों जाती नौकरानी के कहे से पूजा पाठ करे। कुछ नाई करे के बाटे, दिमाग तो हमार खराब ना करेउ। अगर भगवान कहिया आल औलाद देख हो ना तो भगवान जैसे धन दौलत दिहा है वैसे आल औलाद भी दे देते। ई गरीबन और नौकरन के कहे से नी ना कौनो काम नाई करे के, समझी कि नाही? अगर भगवान के पूजा पाठ करे से नी सब कुछ मिल जात है तो का करे आई हमरे घरे झाड़ू बर्तन भैंसिन के गोबर पानी बहावत बाटी? भगवान उन्हें पैसा के बारिश कई दिए ना तब जानी कि हाँ धरती पर भगवान है। बहुत सही कहत बाटी बनवारी के अम्मा। का बहुत सही कहित बाटे? अरे अपने गाँव में यहाँ बाबा आए हैं बाबा, समझी कि नाही? अरे बनवारी का अम्मा जौन जौन चढ़ावा चढ़ावत बाटे ना कि भगवान के, अगर उनके बाबा के कदमों में कौनो चढ़ावा चढ़ाए के आशीर्वाद मांगो तो उनके मनोकामना जरूर पूरा हो जात बाटे। हमार बात मानो तो चलो अपनी बड़की पतोहिया का लइके आए। अब हुआँ एक बार चढ़ावा चढ़ावो तोहरे बड़की पतोहिया का सूनी गोद भर जाई। हे मलकिन हे, बाबा के पास चला जाई और आपन जितना परेशानी है सब कुछ बताई दिहु। हमरे कौनो चीज के कमी बाटे? हाँ, सुखा के अम्मा जानत बाटी। और चढ़ावा चढ़ावा जाई और भगवान, बाबा कर लिया जाई, ताकि हमरे पतवा का गोद भर जाए। हाँ सासू मम्मी, सही कहत बाटिउ, का पता बाबा के कृपा से नी हमरे औलादे होइ जाए, हमार सूनी गोद भर जाए। ए सुखे का अम्मा हे, कहाँ बाटे बाबा? हमें लइके चलो, हमरे कौनो चीजी के पैसा कमी बाटे। अरे जौन हलैया का बोले नउवे नहीं आवत है, चलो एक बाबा हैं वहीं बैठत बाटे, अब चलो हुएँ। अच्छा हम चलित बाटे, आयो आए बनवारी का अम्मा। हाँ हाँ चलो बहिनी, हम तोहरे घर आइत बाटे। चल दुल्हनिया चल, हम पैसा लेके चलित बाटे। अब अपने घरे कौनो चीजी के कमी बाटे? कौनो चीजी के कमी तो है नहीं, बस ये एक औलाद के कमी बाटे। और पैसा ढेर सारा दे दिया जी, भगवान के ढेर सारा आशीर्वाद मिली, बस हमरे घर में औलाद आई जाई, फिर सब कमी पूरा हो जाई। अच्छा ठीक है सासू मम्मी, आप जल्दी से लेके आओ पैसा। तो जाई त बहिनी, देखी त बाटे बाबा किहाँ, का हमार बाबा परेशानी दूर करिहें। बाबा हमरे घर के परेशानी दूर कइ दियो, हमरे घरे बहुत गरीबी है, हम बहुत दुखियारी हन, हमरे घरे बहुत कष्ट मुसीबत है बाबा। बाबा हमार मनोकामना पूरा कइ दियो बाबा। जाओ बच्चा, आपका कल्याण हुआ, आप कभी भी दुखी नहीं रहोगी, आपके घर में सुख समृद्धि हमेशा विराजमान करेगा। बाबा हमें आशीर्वाद दियो कि हमार मनोकामना पूरा हुए। बच्चा, बाबा का आशीर्वाद सदैव आपके साथ है। बाबा के ये आशीर्वाद, आपकी झोली कभी खाली नहीं जाएगी। आपके घर में हमेशा लक्ष्मी विराजमान करेंगी। आई गई बनवारी के अम्मा। हाँ सुखे का अम्मा, आई गएन बाटे, इतना पैसा लेके आएन बाटे। बाबा ऐसन तगड़ आशीर्वाद दिए ही कि हमरे पतोहे के मनोकामना पूरी हो जाए। बाबा जी अब इन्हें हटाओ, हमरे गांव का ही मुखियाइन आइन बाटे। अब इनका समस्या सुनो इनका। बाबा जी आपके लिए इतना रुपया लेके आएन बाटे, जौन हमरे आटा जुरा बाटे तौन हम प्रसाद के रूप में आपके चरणों में अर्पित करीत है। हाँ बच्चा ठीक है, आपके प्रसाद हमें कबूल है। बच्चा तुम्हें का परेशानी है? बाबा वैसे तो हमरे धन दौलत के कौनो चीजी के कमी नाय बाटे, बस खाली एक कमी है, हमरे पतवा के लड़के बच्चे नाय हुअत बाटे। ऐसन आशीर्वाद दियो कि हमरे पतवा के एक महीने के अंदर गोद भर जाए। अच्छा ये परेशानी है, अपनी बहू को भेजो यहाँ पे। कहाँ है आपकी बहू? बाबा हमार बहू हमरे साथे मा ही, यह देही, जा मोटकी। आपकी बहू के तो माथे पे बहुत बड़ा, बहुत बड़ा काला जादू किया हुआ है। का भा बाबा, का बात है, बोलत काहे नाय हो? मैं बोला तो, आपके घर में, आपके आसपास बहुत बड़ा काला साया मंडरा रहा है, बहुत बड़ा। तो बाबा जी, एके कौनो उपाय बताओ बाबा जी। आप टेंशन क्यों ले रही हैं? ये बहुत पहुँचे हुए बाबा हैं, बहुत पहुँचे। एक से एक, काला से काला, बड़ा से बड़ा काला जादू हमने निकाल के घर से बाहर फेंका है। हम ऐसा मंत्र तंत्र और सब कुछ देंगे कि इसका सारा काला साया है जो घर में आपके, सब दूर हो जाए, कभी किसी चीज की कमी ना पड़े आप सभी को। आप लोग अपनी अपनी आंखें बंद कर लो। आपकी बहू को हम स्पेशल कुछ करना है, कुछ फूंक मारना है आपकी बहू के लिए। ठीक है बाबा, ठीक है। बाबा जी, हमरे घर के समस्या दूर हो जाए ना, जौन आप कहबो तौन हम करे खातिर तैयार बाटेन। ठीक है, आप लोग यहाँ पे ध्यान लगाओ और इस कुटिया के पीछे वहीं पे हम जल फूंकते हैं और जो भी आते हैं दुखियारी वहीं पे हम जल उन्हें देते हैं। तो आप क्या बोल रही हैं, आपकी बहू को ले जाएं? हाँ हाँ बाबा जी, ले जाओ। बाबा जी, आप कौन सा जल कहत रहे दिए क यहाँ? उ जल दियो बाबा जी, काहे आप ऐसे करत हो? तुम्हें घबराने की कोई जरूरत नहीं है, चलो मेरे साथ, अपना हाथ आगे दो मुझे। अरे बाप रे बाप, ई मुखियाइन, मुखियाइन दीदी कैसे यहाँ पड़ गई दादा? ये मुखियाइन दीदी बाबा के चक्कर में पड़ गई। ई बाबा बहुत हरामी, बहुत कुत्ता बाबा है ये। बाबा, ई का करत बाटे? हमार हाथ काहे पकड़े बाटे हो? अरे बेटा, स्पेशल जल आपको पीना है ना, हाथ पकड़ूंगा नहीं तो स्पेशल जल आएगा कैसे? ये क्या कर रही हो तुम, मुझे लात से मार रही हो? भाग जा यहाँ से, दहिजरी पुतऊ नहीं के, नहीं तो अब ऐसा लतियाइब, ऐसा लतियाइब ना कि तहार दिमाग सही हो जाई। हैं? तू ढोंगी बाबा हो, ढोंगी। बहुत बढ़िया किहिन मुखियाइन दीदी, बहुत अच्छा किहिन, एक लात हमहू दे दी। तुम कौन हो? तुम क्यों मुझे लतियाई हो? अभी तुम कौन हो? तुम्हें क्यों लतियाई हूँ? अभी एक ही लात दी हूँ। भाग जा यहाँ से, नहीं दहिजरी पुतऊ नहीं के, तहार बहुत हम सुनेन है। हैं? ढोंगी बाबा, औरत का फंसाई के ओकरे साथे गलत काम करत हो तू। हैं? ये हमरे गांव के मुखियाइन हुए, मुखियाइन, ऐसे कैसे गलत होए दिया बाय? रुका रहा नास कटाऊ, रुका रहा, अबही तो एक्का लात पायो है, अबही और पइबो तू। तू है हैया भगवती माई उठाए लेके चली जाए। अरे मुखियाइन दीदी, हियाँ कैसे आयो है? ई ढोंगी बाबा के चक्कर में कैसे पड़ गई हो, हैं? का बताई बहिनी तुहैं हम, सुखे का अम्मा बताइन ना तो हमार सासू अम्मा लइके ही बाबा के पास आइन ना। हमें का पता रहा कि ई बाबा इतना कुत्ता कमीना है। हम ये रास्ता जात रहे तो हम कहेन आए, आज मुखियाइन दीदी कैसे हियाँ पर आई गई बाटे। और गाँव के जितने जितने बिटियन का आशीर्वाद दी थी ना, सब बिटिये बतावत रही, कहे भौजी बाबा बहुत हरामी है, बहुत कुत्ता है, ओके चरित्र बिल्कुल अच्छा नाई है, वो चरित्रहीन है, चरित्रहीन। अच्छा जाइत बाटे बहिनी, हुआँ हमार सासू अम्मा सुखे और का नाम बाटे उनके गुटरू का मेहरारू सब जनी वहीं ही आए, कहीं ना कि आँख मूंद के सब जने ध्यान में रहो, तो जाई देखी तो नहीं सासू अम्मा के साथे कौनो गलत करे ढोंगी बाबा। हम तो कहित बाटे मुखियाइन दीदी, दूसरे के चक्कर में ना पड़ो वरो। सीधी साधी बात, माता रानी के 9 दिन के पूजा करो और 9 दिन के व्रत रखो, सच्चे मन से व्रत करबो ई मुखियाइन दीदी, आपके मनोकामना जरूर पूरा होई, अब आपके सूनी गोद भर जाई। हमार बात मानो तो पूजा पाठ करो, आई बाबा के चक्कर में ना पड़ो। आजकल बाबा के चक्कर में ना विश्वास करे लायक बिल्कुल नाई है। हमें पता है कि आपके सासू अम्मा पूजा पाठ, श्रद्धा भाव में कौनो मतलब रुचि नाहीं रखत बाटी, उन्हें बेकार लागत है, बेकार विश्वास नाहीं करत ही। चोराए के करो पूजा पाठ, लेकिन 9 दिन के व्रत करो बड़की जिज्जी, आपके मनोकामना जरूर पूरा होई। ठीक कहत बाटी बहिनी, ठीक है, अब हम जाइत बाटे। काल से नहीं हमें चाहे रात में पूजा करे के पड़े, चोराए के पूजा करे के पड़े, चाहे जौने जतन से पूजा करे के पड़े माता रानी के, लेकिन हम पूजा जरूर करबै। ई ढोंगी ओंगी के चक्कर में हमें नाहीं पड़े के बाटे। जाओ, जाओ, नहीं आपके सासू मम्मी आ जइहें तो बात के बतंगड़ बनाए देहें, मरिहें पूरा तहलका मचाए देहें, तहलका, वे तो और दिमाग खराब कर देहें। ये मुखियाइन दीदी बहुत अच्छी बाटी, ये सबके दुख समझत बाटी। अगर कौनो दिक्कत परेशानी होत है, कौनो मदद के लिए पहुँच जाओ, तो ये ना करिहें ना, जरूर कौनो ना कौनो उपाय करके मदद कर देहें। लेकिन माता रानी, हम प्रार्थना करित है आपसे कि पूरी नवरात्रि के बाद तक आप इनके मनोकामना जरूर पूरा कर दियो, इनके सूनी गोद भर दियो माता जी, इनके सासू अम्मा का अकिल बुद्धि दियो, जौन नाई विश्वास करत ही देवी देवता पा। अगले दिन। अम्बे तू है जगदम्बे काली, तू ही है खप्पर वाली, तेरे ही आरती उतारूँ मैया। ओ मैया तू ही जगदम्बे काली, तू ही है खप्पर वाली, तेरी ही आरती उतारूँ। ओम जय जगदीश हरे, ओम जय दुर्गा माता, तुमको निस दिन ध्यावत, ओम जय दुर्गा माता। हे माता रानी, हे दुर्गा मैया, हमरो लाज राख्यो, हमरे मुखियाइन दीदी क भी लाज राख्यो, इनका विश्वास टूटे के ना पावे मैया मोर। हमरे कहे पइहाँ मुखियाइन दीदी आपके सेवा में जुटी बाटे, तो सेवा के फल जरूर दिहो माता जी। हे माता जी, ऐसन चमत्कार करे मैया मोर कि पूजा करत हमरे सबका चोरी पकड़ा ना जाए माता जी। हे मैया मोर, आप अपन आशीर्वाद, अपन कृपा बनाए रखियो माता जी। हे माता रानी, हम बहुत दुखियारी बाटेन मैया मोर, हमार सूनी गोद भर देव माता जी। हम 9 दिन आपके व्रत करबे, जौन हमसे बनी तौन हम आपके सेवा में हाजिर रहबे माता जी लइके। आपका तो पता है कि हमरे घरे कौनो चीज के कमी नाई है, लेकिन हम अपने परिवार के वजह से मजबूर हन माता जी, काहे कि हमार परिवार, हमार सास, हमार और सब सदस्य पूजा पाठ में विश्वास नाई करत है माता जी। हमें और कौनो रास्ता नाई देखात है माता जी, बस आपे के सहारा बाटे। हे माता जी, हमार नैया मझधार में फंसी ही, पार करो माता जी। एक औलाद के बिना हमार जीवन व्यर्थ है माता जी। यही के वजह से सास के हमेशा ताना बोली, सब कुछ सहे पड़त है माता जी। हे माता जी, आपके फोटो हम चोरी से रख के यही से चोरी चोरी पूजा करित बाटे माता जी। माफ करे माता जी, हम आपसे चोरी पूजा करित बाटे। हे मैया मोर, हमें माफ कर दियो। हे माता रानी, आपका तो पता है, आप तो जग जननी है, आपका सब पता है मैया मोर कि हमें का चाही का ना चाही। बस हमार सूनी गोद भर दियो माता रानी, और हम आपसे कुछ नहीं मांगित है माता जी। 9 दिन का नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी, सास को ले आऊंगी, ससुर को ले आऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन का नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी, 9 दिन का नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। जय हो दुर्गा माता। हे माता मोर, हमसे कौनो गलती होइगा होए तो मैया मोर क्षमा करे माता जी। हे मझिला, तहार बहुत बहुत धन्यवाद मझिला, जौन हमार मदद करत बाटी, हमार सोचित बाटे सूनी गोद भर जाए। हे मुखियाइन दीदी, अम्मन धन्यवाद करे वाली कौन ऐसन बात बाटे? का हम नाई सोचित बाटे कि आपके सूनी गोद भर जा? हर एक औरत ये सोचत ही कि अगर कोई के औलाद नाई है तो भगवान माता रानी ओका औलाद दी। जरूर प्रार्थना करत ही कि माता जी जैसे हमार सूनी गोद भर दी है, ऐसे ही इनहू के सूनी गोद भर दियो। माता मोर, इनके कृपा आप बनाए रखियो माता जी। हे मुखियाइन दीदी, आप हमरे लिए का से का नाई करत बाटी। हम गरीब हन, लेकिन हमार हर मुसीबत में साथ देत बाटी, तो का हम माता रानी से प्रार्थना नाई कर सकित बाटे? हे माता रानी, हमार 9 दिन सफल पूजा करेव माता जी, कौनो ऐसन चमत्कार करेव मैया मोर, सूनी गोद हमार भरेव माता जी। हे माता रानी, हमार विश्वास टूटे दे न दियो माता रानी, हमरे विश्वास का कायम रखियो मैया मोर। हाँ मुखियाइन दीदी, माता रानी आपके मनोकामना जरूर पूरा करिहैं। विश्वास रखो माता रानी के ऊपर बस, और कुछ नहीं। हे माता रानी, मुखियाइन दीदी के मनोकामना पूरी कर दियो माता जी। समझ लियो हमार प्रार्थना स्वीकार करी माता जी। ई पतोहिया हमार काल झगड़ा लड़ाई कई के बाबा से भागिया, हैं? और लड़ाई झगड़ा ना करत, बाबा जौन जल दिए जात रहे स्पेशल जल, और वही स्पेशल जल अगर ले आवत घरे पिया करत तो का पता कि आल औलाद हो जाए मोटकी का। लेकिन ई मोटकी कुछ करे लागो तो करे नाई दिए थी बझनिया। हमें तो खुदे लागत बाटे एके कुछ दूसर चक्कर चलत बाटे, हमार तो दिमाग खराब है। ओ दुल्हनिया, पतोहिया रे, ओ पतोहियो। का होय अम्मा, का होय, काहे इतना गुस्सान बाटियो? का बताई भैया, का बात नाई है, बहुत बड़ी बात है। अपने अपने गाँव के जौन वाला पच्चू वाला गाँव रहा, वही गाँव में यहाँ चोटी वाले बाबा आए रहा। आए, वहाँ बाबा खिया हम 10,000 रुपया लेके गए और सारा सामान लेके गए, स्पेशल जल दिए खातिर बाबा लेके गए। आए, वहाँ से नी बाबा से झगड़ा लड़ाई करके चली आई और कहा थी कि बाबा का नेचर अच्छा नहीं रहा, बाबा चरित्रहीन रहे। आए, इतना पैसा कौड़ी हमार सब चला गवा और बाबा के बात ही नहीं मानिस। अगर बाबा के बात माने होत तो का हमरे घर में आल औलाद न होइ जाते? इतना बड़ा हमार घर दुआर, इतना प्रॉपर्टी, इतना जगह जमीन, लेकिन एक औलाद गइर, हमारी घर बेकार है, बेकार। हम सोचित बाटे आगे के वंश हमार कैसे बढ़ी, हमारी सारा धन दौलत के संभारी, जब आगे वंश अइबे न करी। हमें तो लागत है बेटवा, घर के वंश का बढ़ावे खातिर ना दूसर शादी करवही के पड़ी तहार, तब हमरे घर के वंश बढ़ी। ओ पतोहिया, पतोहिया रे! कहिया जब अम्मा तुम्हें लेके गई ना बाबा जी के पास, हाँ, तो तू बाबा जी के बात काहे नहीं मानी? हाँ, बाबा जी से काहे लड़ाई झगड़ा करके भाग गई? हाँ? ए जी, हमरे बात के विश्वास करो, बाबा जी बहुत गलत इंसान बाटे। और पूरे गांव के मेहरारू कहत ही बाबा बहुत हरामी बाटे। जेका जेका आशीर्वाद दीनी, तेकरे साथे गलत कीनी गलत। चरित्रहीन बाबा हैं, चरित्रहीन। जेकरे ऊपर नाय पड़ा है ते ई बात से अनजान बाटे, लेकिन जे आशीर्वाद लिए जात बाटे, आशीर्वाद के नाम पे यहाँ बाबा ओकरे साथे, बिटिया हो या फिर औरत, ओकरे साथे गलत करत हैं, गलत। अच्छा, हम कैसे मान ली कि बाबा गलत बाटे? हाँ, तोर बात कैसे मानी और कैसे तोरे ऊपर विश्वास करी कि ते सच बोलत बाटी, सब बाबा झूठ बोलत हैं? हे बेटवा हे, सौ की सीधी बात, सीधा बात और ना बकवास। हैं? हमार कहना मानो, अब ये जहाँ जाए मन होए, जहाँ मन होए नैहरे जाए। अब हम तहार फैसला ले लिया ना, तहार दूसर शादी कराइब तो कराइब। सुनियो कान खोल के, सुनियो, हमरे घरे कौनो चीज के कमी बाटे? हमरे घरे कौनो चीज के कमी नाई है, लेकिन सिर्फ एक कमी है, तू ना हमें तो नान के लड़का दे सकी, ना हमरे घर के वंश दे सकी। हमरे अम्मा के पूरा बुढ़ापा बीता जात है, उनके हाथ पैर तरसत है कि नाती पोता खिलाई। का हमार अम्मा मर जइहें तब नाती पोता तू देबो हमें? हमें कौनो जरूरत नाई है। हमरे घर के वंश बढ़ावे खातिर हमें दूसर शादी करे के पड़ी, और जौन फैसला हमार महतारी लीनी, उ फैसला पर हम अटल हन। हाँ बेटवा, एका राखे कौनो फायदा नाई है। एका बाँझ बहिला कहिया कौन फायदा है राखे? एका घर से बहिरे निकाल दो, बहिरे। हैं? मुफ्त के रोटी सिर्फ खात ही। हमरे घर में नौकर चाकर ना एको काम करे ना वाम, बस खाली बैठ बैठ खात ही और फैलत चली जात ही। ए जी, कैसन बात करत बाटे? ई दूसर शादी काहे करबो? ऐसे कैसे तू फैसला ले लियो बाटे? हम तोहरे बिना नाई रह सकित बाटे। ऐसे ना बोलो जी, ऐसे ना बोलो। ओ मुखियाइन दादी, मुखियाइन दादी। का है मझला? लागत बाटे आज बड़की जिज्जी खिया फिर कुछ भा बाटे, मुखियाइन दीदी खिया। ए मझला हे, सारा गोबर पानी और जितना कुटाही पहिया उसियारा कुसियारा है, सारा कुछ साफ सफाई कई के और भैंस लगाए के बाद में हमरे ई चूल्हा वही रखा है, बड़ा कन लकड़ी रखा है और खोवा चलाई दी बर्फी बनावे खाए, ठीक है? का हो मुखियाइन दादी, कौनो खुशी के मौका है, बर्फी बर्फी बनत बाटे, का बात है? हाँ हाँ, खुशी के मौका बाटे। साथ में ये डिब्बा मिठाई मिली, एक साड़ी मिली और 100 रुपया नगद मिली। ठीक बाटे, टेंशन न लियो तू। हाँ, बहुत खुशी के बात है। हम जाए के बाटे अपने बेटवा के दूसर शादी करे। हे दीदी हे, ई कैसन बात सुनित बाटे हम? आय, ऐसे कैसे दूसर शादी करे देबो? अरे दूसर शादी कर लेबो, कर ले हैं, तहार अधिकार नहीं है का? आय, रोको, रोको, कैसे न कैसे कह के रोको, दूसर शादी ना करे दियो दीदी। का करी मझिला, हम मजबूर बाटे, हमरे बस में कुछ नाई बाटे, हमरे औलाद नाई है ना, यही से नी हमारे घर में कोनो इज्जत नाई है। का करी मझिला, हम ये घर के चिराग, ये घर के वंश नाई दे सकी थे, तो हमार जिए कौन फायदा है? अब काहे दीदी टेंशन लियत बाटी? अभी नवरात्रि के सिर्फ एक दिन बीता बाटे, अभी तो 9 दिन बाकी है। 9 दिन के अंदर देखियो, माता रानी आपके मनोकामना जरूर पूरा करिहैं। अब हमें पूरा विश्वास बाटे, माता रानी हमरे सबके विश्वास टूटे न देहे। जे सच्चे मन से माता रानी के भजन भाव और उनका प्रार्थना करत है ना, माता रानी जरूर उनके मनोकामना पूरी करत ही। हे बड़की जीजी, हे माता रानी अगर ये घर के चिराग दे दी ना, तो शादी करे से तुरंत सब लोग बदल जइहें। बस ये दूसरा शादी करावा चाहत हैं ये घर के वंश के लिए ना, हमें सब पता है। हे दीदी हे, ये लोग तो घर में पूजा करे ना दियत हैं, हमरन घरे सही, लेकिन चोरी छुपा ही सही, सच्चे मन से पूजा करो, माता रानी आपके जरूर पूरी सुनिए, कृपा हुई आपका, आपके ऊपर। आ नवरात्रि के दूसरा दिन बाटे, कितना कितना हिम्मत देत बाटी मझली हमें। अगर आपन सग बहिन होत ना तो इतना ना मानत जानत। हमार दुख देख के हमेशा रोते रहत बाटी है। ए दुलहिन हे, बहुत खुशी के मौका बाटे ही, और बढ़िया बढ़िया नौकरन से कह के बढ़िया बढ़िया नाश्ता बनाए डारो और बनवाए डारो, ठीक है? जी सासू मम्मी। हम अपने बेटवा के खाली दूसर शादी करी, ओकरे बाद ही मइहाँ ये खानदान में सिर्फ बच्चे के किलकारी गूंजी, बच्चे के कोने कोने मइहाँ बच्चे चहल पहल खेलिए कूदिए हंसिए, और हम चाहे जहाँ रहबे दादी दादी कह के हमें पुकारिहैं हमार नाती पोता। एक वारिस ना दे पाए, यही से नी ये सब जने इतना बड़ा फैसला ले ले हैं। हे दुर्गा माता, आप ही के सहारे हमार नैया आए। माता रानी, आप ही हमार नैया पार करे, हमार नैया पार करे मैया, आपके बहुत बड़ा हाथ है माता रानी। माता रानी कृपा करे मैया मोर। हे माता रानी, हमार मन के मनोकामना जरूर पूरा करे। नवरात्रि के आखिरी दिन। कहाँ रह गई मुखियाइन दीदी? अबहीं आइन नाई। आज नवरात्रि के आखिरी दिन है और आखिरी दिन में अब पूजा होइ जात तो ठीक रहा। 9 दिन तो अच्छे से नहीं, कैसो न कैसो चोरी चोरी आइ के मुखियाइन हमरे घरे पूजा कइ दिहिन, लेकिन आज आखिरी दिन कहाँ रहि गई? हे माता रानी, बड़की जिज्जी के ऊपर आपन कृपा बनाए रखियो माता जी, कौनो दिक्कत परेशानी ना हुए। आज आखिरी दिन है माता रानी, 9 दिन तो आपके पूजा बहुत ही श्रद्धा भाव से कीन, आज लास्ट दिन इनके पूजा में कौनो अड़चन, कौनो आपत्ति ना आवे माता जी। आज ये कहूँ गबो नाई किहे बाटे, सामने बैठा है, थोड़ा दुइ चार मनई से बात करत है, तौले हम जाई मझिला के घरे पूजा कइके लौटि आई हाली से नी। हमार एतना बड़ा घर दुआर, लेकिन माता के लिए कहूँ एक कोनी में जगह नाई बाटे। हमार घर के परिवार अइसन बाटे। ला जल्दी से चली जाई, सासू अम्मा गई बाटे सुखिए खिया, तौले अइहें तौले हम लौटि आई। आ नवरात्रि के लास्ट दिन बाटे, माता रानी कौनो गलती भूल चूक होइगा होए तो माफ करेउ। अब हम 9 दिन आपके पूजा जैसे बन पड़ा तैसे किहन, आज लास्ट दिन है माता, हमार मनोकामना पूरा करेउ मैया मोर। एका हम डेली डेली देखित बाटे, ई चोरी छुपा पूजा के थाली लेके ई कहाँ जात ही? हैं? देखी एकरे साथ, एकरे कौनो और चक्कर तो ना है केहू के साथे। आज पता लगवही का पड़ी, अम्मा का बलाई ली तब साथे जाई। अम्मा, ओ अम्मा! का हुआ बेटवा, का गोहरावत रहे हो? हे अम्मा हे, तहार पतोहिया पता नहीं कहाँ डेली जात बाटी। हैं? हम कई दिन से चोरी छुपा देखित है। अब गाँव के भी मनई कहत रहे, तहार मेहरिया जात ही, हैं, फलाने के घरे, अब हुआँ पूजा पाठ करत ही। चलो देखा जाए, पूजा पाठ के बहाने तो एक दूसरे के साथे चक्कर तो नाई बाटे। ई कहाँ जात ही? जब अपने घर मा पूजा पाठ करब मना है, तो ई काहे दूसरे के घरे जात ही चोरी छुपा पूजा पाठ करे, हैं? तो बेटा, तू एतना दिन से काहे नहीं बतायो? ई नानी कहाँ से कहाँ जात ही? ई हम्मे लागत बाटे, मझली आवत ही, मझलिन के चक्कर में ई पड़ी ही, मझलिन के कहे मइहाँ ई लागत है पूजा पाठ करे गई ही। और नहीं तो केहू तो आवत नहीं है, हम्मे पूरा विश्वास बाटे। हाँ अम्मा, चलो देखा जाए तो। आज नानी कहिया जवन नाई बनी तवन बनाई दियब। आज ना ऐसन पिटाई कुटाई करब, ऐसन पीटब ना कि इनके दिमाग सही होइ जाई। हे माता जी, केतना देर होइगा आज, अबहीं तक के बड़की जिज्जी नाई आई। आए, हमें लागत बाटे उनके घरे वैसे भी झगड़ा लड़ाई हमेशा होन करत रहा। आए, भैया के दूसर शादी करे के बात हुअत रहा, ऐसन तो नाई कि उनके घर वालेन का पता चल गा, लेकिन आज लास्ट पूजा रहा। हे माता रानी, आज कैसो ना कैसो कृपा करो, बड़की जिज्जी हियाँ आई जाए, कब से हम इंतजार करित बाटे। अब हमार लड़का सोवत बाटे, रोवे लागी तो ढंग से पूजबो न होई। हे माता जी, कौनो न कौनो कृपा कइके बलाओ मैया मोर। आज बड़की जिज्जी काहे एतना लेट होइ गई? हे माता रानी, आपके गोड़े गिरी थे, हमरे बड़की जिज्जी का पहुँचाई दियो, मालकिन का हियाँ तक का पहुँचाई दियो, आपके पूजा अधूरा न रह जाए माता जी। कैसन हमरे प्रार्थना करती, केतना रोवत ही मझली। आइ गएन मझिला, हम आइ गएन। आज केतना लेट कइ दियो बड़की जिज्जी, कब से हम इंतजार करी थे। हम तो सोचत रहन का पता आपके घर में केहू का पता लाग गा होए, यही से नी केहू ना आवे दियत होए। ना मझिला, आज पंचायत में यहाँ नाई गए बाटे ना, यही से नी। आ सासू अम्मा सुखे खिया जाए बहुत लेट कइ दिहिन, कैसो न कैसो जान बचाए के तो आयन बाटे। आज लास्ट दिन बाटे नवरात्रि के, आज के दिन अगर पूजा न होत तो सब दिन पूजा करे बेकार रहत। यही से नी भाग भाग के कैसो न कैसो लुकाई के आयन बाटे। यह दे नानी आई ही, चोरी चोरी पूजा पाठ करत ही। आय, चोरी चोरी पूजा पाठ करत ही। देखे बेटा, हमार शक सही निकला। हमें पता रहा कि नौकरानी जन अपने खिया काम करत ही ना, यही से वही के कहे मइहाँ ई आई पड़ी ही मोटकी। और नौकरानी के कहे से नी, अपने जात ना बिरादर के, नौकरानी के कहे से नी, ये अपने मन के करत ही। तब्बे तो कही अम्मा, ई डेली डेली कहाँ जात बाटी? हाँ, रोज चोरी छुपा, रोज चोरी छुपा। गाँव के मनई हमसे कहा कि यार मुखिया, तहार मेहरारू रोज जाती माता के मंदिर में पूजा करे। हम कहे नाई भैया, हमरे खिया पूजा पाठ और कुल में विश्वास नाई रखा जात है, ऐसा नाई होइ सकत है। हाँ, लेकिन सही बात रहा। या नानी चोरी चोरी आई ही, पूजा पाठ करे आई ही चोरी चोरी। हाँ, आज के बाद अगर कदम गोड़ बहिरे निकसा तो तहार तूर के धई देब, तूर के। समझ में आवा तोहरे? अब कान खोल के सुन ले मझिला, हम तो सोचे रहन गरीब घर के ही चलो काम पर रख ली, लेकिन आज से तहार नौकरी कट और तोहरे पति के नौकरी कट। समझ में आवा कि ना आवा? ना सासू अम्मा, यमन मझिला के कौनो गलती नाई बाटे, मझिला नाई कहिन बाटे, बस ये खाली रास्ता बताइन ही, चले के तो हम्मे रहा हम्मे। अगर तुम्हें अपने देवी देवता पर ज्यादा भरोसा बाटे, भगवान पर बहुत भरोसा करत हियो, तो कह दियो, दिए माता जी, आए घर के चिराग बढ़ावे, हमरे घर के वंश दिए तो जानी हम। हे दुर्गा मैया, हमार नौकरी, हमार रोजी रोटी जात है माता रानी। अगर हम आपके कबो कबो सच्चे दिल से पूजा पाठ करेन होए, तो बड़की जिज्जी के गोद भर दियो, उनके गोद भर जाई तो हमार नौकरी बच जाई माता रानी, हमरे बच्चे के निवाला बच जाई माता जी। हे माता जी, कृपा करो मैया मोर, हम गरीब पइहाँ रहम करो माता जी। हे माता जी, ये ऐसन परिवार है कि भगवान के ऊपर कबो विश्वास नाई कीन, काहे कि भगवान इन्हें धन दौलत से भरपूर करे हैं। अगर इंसान मांगत है तो धन दौलत, शांति, सब कुछ इनके पास है ही है, तो का ये भगवान माता पर विश्वास करें? हे माता रानी, इनके सबके आँख खोल दियो कि हाँ, हाँ, भगवान होत हैं। हे मोटकी, हे, चुपाई मार के चल, समझिस कि नाही? ये गरीब हैं, गरीब, गरीब के रोना धोना लाग रहत है हमेशा, जहाँ देखी तहाँ गिड़गिड़ाए लगी हैं। अब इनका नौकरी से निकाल दिया गया है ना, तो ये अपन नौटंकी जरूर देखइहैं। इन लोग नौटंकीबाज तो हैं ही। हे सासू अम्मा, आज पूजा के लास्ट दिन बाटे सासू अम्मा, हमें लास्ट दिन पूजा कइ लिए दे सासू अम्मा। ए जी, आप तो हमार बात समझो। मोटका बब्बा, मारब दुई झापड़ खींच के ना, जौन तहार शरीर के साथ साथ दिमाग भी मोटा है ना, अकिल तहार ठिकाने आ जाए, ठिकाने। लास्ट दिन पूजा है, लास्ट दिन पूजा है। हरामजादो नहीं के, अबही तक के हमसे चोरी चोरी आई हो, आवाज पकड़ाई गई तो कहती लास्ट दिन पूजा है। हे माता रानी, हे दुर्गा मैया, आपन चमत्कार देखाओ माता मोर, नहीं तो अनर्थ हो जाई मैया मोर। आपके ऊपर केहू विश्वास न करी माता रानी, जैसे ई ससुराल वाले आपके ऊपर विश्वास नहीं करत बाटे। हे माता रानी, इनके सबके आँख खोल दे मैया मोर। अरे बेटवा, मोटकी कैसे गिर गई बेटवा, का होइगा? अरे बाप रे बाप, ई का होइगा? ए, ए दुल्हनिया, दुल्हनिया। अरे अम्मा, कैसे बेहोश होइ गई, कैसे बेहोश होइ गई मलकिनिया हमार? ए दुल्हन, दुल्हन, ए दुल्हन। जय माता जी, हमें पूरा यकीन बाटे कि बड़की जीजी प्रेग्नेंट ही प्रेग्नेंट। हे माता रानी, आपके लाख लाख शुक्र, आप हमार लाज राख लियो, हमरे बाल बच्चन के रोजी रोटी बच गा मैया मोर, नहीं आज हमार नौकरी भी चला जात। और माता रानी, आपके ऊपर से विश्वास भी उठ जात, हमें पूरा भरोसा बाटे। डॉक्टर के लगे फोन करी, डॉक्टर जल्दी से आवे और बड़की जीजी का चेकअप कराए। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ हाँ, जल्दी से जल्दी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आ जाओ। हाँ हाँ, हमरे गांव के जो मुखियाइन ही बेहोश होइ गई, हमरे घरे पूजा पाठ करे आइन ना। हाँ डॉक्टर साहब, जल्दी से जल्दी आओ। हमें पूरा भरोसा बाटे कि माता रानी के कृपा ही बना है बड़की जीजी के ऊपर, तब बेहोश भई ही। आपने मुझे बुलाया था? हाँ हाँ डॉक्टर साहब, मैं बुलाए ना। हाँ, या दे, हमरे गांव के मुखियाइन दीदी हुए, बेहोश होइ गई ही। हाँ, इसमें कोई घबराने वाली बात नहीं है, ये तो बहुत खुशी की बात है, ये माँ बनने वाली है, माँ। का कहा था डॉक्टर साहब, का कहा था? हमार मुखियाइन दीदी माँ बने वाली है। माता रानी, आपका लाख लाख शुक्र माता जी। देखियो मुखिया भैया, देखियो, आज तक के अपने पत्नी के कितना दवाई करायो, दवाई दर्पण करायो, लेकिन माता रानी के कृपा से नी आज आपके पत्नी माँ बनी ही गई। अरे जौन दर दवाई में नाई, जौन पूजा शक्ति में यहाँ शक्ति है ना, उ दर दवाई में नाई बाटे। हाँ, मानित है दर दवाई साइंटिस्ट के बनावा है, कबो कबो काम कई जात है, लेकिन जो भक्ति में शक्ति है ना, वो किसी में नहीं है। प्रेम से बोलो जय माता जी, सारे बोलो जय माता जी, जोर से बोलो जय माता जी। का भा सासू अम्मा, का भा? आप ऐसे काहे रोत बाटे हो? का भा मझिला, काहे नहीं बोलत हो? अरे दीदी, खुशी के बात है, खुशी के बात। ई खुशी का आंसू गिरत बाटे आपके सासू अम्मा के। माता रानी